दर्शन मैं करके चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। दर्शन मैं करके चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। खोलो केवाड़ी मैया, खोलो केवाड़ी। दर्शन मैं करके चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। खोलो केवाड़ी मैया, खोलो केवाड़ी। दर्शन मैं करके चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। लेकर आई मैं हाथ में लोटा, लेकर आई मैं हाथ में लोटा। चरण धुला के चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। चरण धुला के चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। दर्शन मैं करके चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। दर्शन मैं करके चली जाऊंगी, मैया खोलो केवाड़ी। तो भैया बहिनी प्रणाम, नमस्ते, सलाम। आइ गएन हम आप सबके बीच में कमेंट वाला वीडियो लइके। तो सबही भैया बहिनी का ललका जीजी की तरफ से प्यार भरा नमस्कार, दखिनहा की तरफ से आप सबही जने का प्यार भरा नमस्कार। तो भैया बहिनी, आप सबके इंतजार के घड़ी होइ गए खतम और आज हम आप सबके पसंदीदा प्रोग्राम लइके आइ गएन, कमेंट वाला वीडियो। और जानत ही है बड़की जीजी, अपने दर्शक भैया बहिनी एतना मोहात हिन, अपने सबका एतना मोहात हिन कि जब से कमेंट वाला वीडियो आए गबा तब से एकदम व्याकुल होइ गए हैं। लिखा करत हिन भैया बहिनी बीचे बीचे में कि बड़की जीजी कमेंट वाला वीडियो क्यों नहीं आ रहा है, ललका जीजी कमेंट वाला वीडियो क्यों नहीं आ रहा है। त लिया भैया बहिनी, आप सबके इंतजार खतम और आज कमेंट वाला वीडियो लइके आइ गएन हमरे सब। त ललका बतकही ना करा, काहे से बहुत दर्शक भैया बहिनी का नाव लिए के बा, आ यही लागे तुरंत नाव लिए के शुरू कइ दिया, ना सबका नाव ले पउबू ना। हाँ, हाँ, काहे ना जीजी। हाँ, तो भैया बहिनी, सबसे पहला कमेंट हम आज पढ़त ही प्रीति वर्मा बहिनी का। और प्रीति वर्मा बहिनी इतना ढेर सारा कमेंट लिखी हैं, इतना बड़ा बड़ा कमेंट लिखी हैं और इतना प्यारा प्यारा कमेंट लिखी हैं कि हमरे पास शब्द ना है ना कि कौने शब्द में उनके धन्यवाद दी। तो प्रीति वर्मा बहिनी इतनी मेहनत करे की ताईं और इतना ढेर सारा प्यार दुलार दिए की ताईं बहुत बहुत धन्यवाद आपके। अरे जीजी, बहुतै नीक नीक कमेंट लिखा थी प्रीति वर्मा बहिनी। तो प्रीति बहिनी आपन प्यार ऐसे ही बनाए रखियो हमरे चैनल से, चलत हई। तो प्रीति वर्मा बहिनी आपन प्यार सपोर्ट ऐसे बनाए रखियो हमरे चैनल से। अगला कमेंट आए गबा जीजी वंदना मिश्रा बहिनी का, लिखी है वेरी वेरी नाइस वीडियो। बड़की जीजी, ललका जीजी और दखिनहा जीजी। बहुत बहुत धन्यवाद वंदना मिश्रा बहिनी। और जीजी अगला कमेंट आए गबा मारूफ अहमद भाईजान के। और मारूफ भाईजान लिखे हैं वेरी वेरी नाइस वीडियो। मारूफ भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका प्यारा सा कमेंट लिखे की ताईं। और साथे साथे यहू बात की ताईं धन्यवाद कि जवन आप सब आंचल बहिनी के ब्लॉग वीडियो रेगुलर देखा थिन और बराबर वह पे कमेंट लिखा थिन। तो सबही भैया बहिनी से हमार निवेदन बा कि आप सब जने आंचल बहिनी के ब्लॉग चैनल का भी सपोर्ट करा जाए। तो अगला कमेंट आया बा जीजी पुष्पा तिवारी बहिनी के, लिखे हैं मस्त वीडियो। बहुत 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 धन्यवाद पुष्पा तिवारी बहिनी। तो पुष्पा तिवारी बहिनी के साथे साथे जितना भी दर्शक भैया बहिनी का कमेंट रोज आवत है तो पढ़ के बहुते ज्यादा नीक लागत है। ऐसा लागत है कि हम सबही एक्के परिवार के होई। और जब भी केहू कमेंट नाहीं लिखत तो ऐसा लागत है कि कुछ छूट गवा बा। तो भैया बहिनी जितना भी जने हमरे चैनल से जुड़ा है, रेगुलर वीडियो देखत जाया और रेगुलर कमेंट भी लिखत जाया। तो पुष्पा तिवारी बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे की ताईं। अगला कमेंट आया बा जीजी अजय कुमार भैया के, लिखे हैं वेरी नाइस वीडियो जीजी। बहुत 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 धन्यवाद अजय कुमार भैया। और जीजी अगला कमेंट आया बा सुरेंद्र गिरी भैया के, लिखे हैं मस्त वीडियो बड़की जीजी, दखिनहा जीजी वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद सुरेंद्र गिरी भैया जी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। दखिनहा की तरफ से सुरेंद्र भैया का बहुत बहुत धन्यवाद। और दर्शक भैया बहिनी, एक कमेंट आया रहा कंचन उपाध्याय ऑफिशियल की तरफ से, लिखे हैं वेरी नाइस। तो कंचन उपाध्याय बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपका। अरे जीजी, मीनू बहिनी तो बड़ा मस्त कमेंट लिखे आए। ललका भतार काटो, अकेले अकेले हँसी लेती हैं। अरे हमरे सबका बताओ, जदे हमरे सब हँसी। अरे बड़की जीजी, बाटी माता जी, बुढ़ापे में मजा आ गया। अच्छा, अच्छा बहिनी, जौन वही दिना बूढ़ा के दतवा टूटि गया रहा चोखवा बटिया खाए से, वही पे लिखे हैं। हाँ, हाँ, जिज्जी, हाँ। वही पे लिखे नहीं है। तो मीनू बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपका। वाह, मजा आइ गया आपका कमेंट पढ़ के, मजा। और जिज्जी, अगला कमेंट आए बा बबीता कुमारी बहिनी के, लिखी है, वेरी नाइस वीडियो। बबीता कुमारी बहिनी, बहुत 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 धन्यवाद। अब बबीता कुमारी बहिनी, देखा, बिचवा बिचवा में भुलाए जात हू, तो वीडियो रोजे देखा करा और कमेंटवा बराबर लिखा करा। हम हेरती रही थी हमरे बबीता बहिनी कमेंट आए बा कि नाहीं। और बड़की जिज्जी, उपेंद्र यादव भैया के आईडी से कमेंट आए बा बिंदु यादव बहिनी के, लिखे हैं, बहुत सुंदर लग रहा है आपका वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बिंदु यादव बहिनी। तो बहिनी, ऐसे नीक नीक वीडियो देखे की ताई चैनलवा का सब्सक्राइब कइ लियो। हाँ, वहीं लिखा रहा था लाल लाल अक्षर में। अहे बिंदु बहिनी, वहीं एक ठो घंटिया टांगी रहा था भोलेनाथ बाबा वाली, वह घंटिया ऐसे बजाए दी, ऐसे टीप दी टुक्का से। हाँ, जान लिया बाज गए शंकर जी के घंटी। और बिंदु वर्मा बहिनी, इतना प्यारा सा कमेंट लिखे के बहुत बहुत धन्यवाद आपका। आगे वीडियो देखियो और कमेंट लिखियो। अरे जीजी, इतना देर से कमेंट पढ़त हऊ, एक आध ठो गौनई सुनाई देतू तब्बो। हे जीजी हे, काहे ना वह जिउतिया माई वाला गीतिया गाय देतू? जिउतिया माई वाला? हाँ जीजी, हाँ, वह जिउतिया माई वाला जौन कलिहा गाए रही। हाँ, हाँ जीजी, वह हम सुनाइए है। गंगा के तीरे ठाढ़ी रनिया मनही मना रोवई, मनही मना रोवई हो। गंगा के तीरे ठाढ़ी रनिया मनही मना रोवई, मनही मना रोवई हो। हो मैया नहीं मोरे एकहू बालकवा जिउतिया कैसे भूखबई, जिउतिया कैसे भूखबई हो। हो मैया नहीं मोरे एकहू बालकवा जिउतिया कैसे भूखबई, जिउतिया कैसे भूखबई हो। बस हो ललका बहिनी, अब और गौनई सुनी बिहान दुपहरे। चला हो दखिनहा बहिनी, निखारा मोबाइलिया, तुहू पढ़ दिया कमेंटवा आज। अरे हाँ, हाँ जीजी, काहे ना, हमरे दर्शक भैया बहिनी हमें इतना मोहात हिन, त हम कमेंट न पढ़ब भला। त जीजी, अगला कमेंट आए बा सीमा पांडे बहिनी के। तो सीमा पांडे बहिनी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे की। और अगला कमेंट आए बा जीजी अनीता मौर्य बहिनी के, लिखी है नाइस वीडियो। तो अनीता मौर्य बहिनी, आपका भी बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे की ताई। और जीजी, अगला कमेंट आए बा सोनिया बहिनी और विशाल भैया के। तो विशाल भैया, सोनिया बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आप दोनों जने के प्यारा सा कमेंट लिखे के ताई। अगला कमेंट आए बा जीजी कादिर शेख भैया के, लिखे हैं सुपर वीडियो बड़की जीजी, आप लोग का बहुत अच्छा है वीडियो, बहुत अच्छा किया आप लोगों ने आपस में झगड़ा नहीं किया। सही बात हुए भैया, केहू के बहकावे में ना आवे के चाही, अपने दिमाग से काम करे के चाही। ना बहिनी, गाँव में ऐसे हुआ था, बहिनी दीदी भड़काए दिया थी, तो देवरान जेठान लड़ी बैठा थी। तो कादिर शेख भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका प्यारा सा कमेंट लिखे। अगला कमेंट आए बा जीजी रवि शर्मा भैया का, जिला रायबरेली से। और रवि शर्मा भैया लिखे हैं, वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, आप सब लोग बहुत अच्छा वीडियो बनाती हैं। वाह, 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 रवि शर्मा भैया, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताई। रामदेव भैया, बहुत नीक लागत है आपका कमेंटवा पढ़ के, तो एकदम जरा हरियर हो जात है। और जिज्जी, एक कमेंट आए बा राज विद्या जी के, लिखे हैं नाइस जिज्जी, राज गोरखपुर से। तो राज भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका प्यारा सा कमेंट लिखे के ताई। और एक बार फिर से एक कमेंट आए गा जिला रायबरेली से मोहम्मद ताहसिम सुलेमानी भैया के, लिखे हैं बहुत सही अम्मा जी। और ताहसिम सुलेमानी भैया, आपका कमेंट बहुत नीक लाग, बहुत बहुत धन्यवाद आपका प्यारा सा कमेंट लिखे के ताई। और एक कमेंट आए बा जीजी कमलेश कुमार जी के, दिल वाला इमेज लगाए हैं। कमलेश कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद। एकरे माने आप हमार वीडियो बहुत दिल लगाए के देखा थिन, तो ओकरी ताई और ज्यादा धन्यवाद। अब वीडियो का शेयर भी कर दिया करा अपने दीदी खिया, अपने बुआ खिया, अपने मौसी खिया, जौने ओनहु सब जनी देखे हैं और आनंद लिए। अगला कमेंट आए बा जीजी विनोद कुमार भैया का, लिखे हैं very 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 nice video। वाह, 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 विनोद कुमार भैया, बहुत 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 धन्यवाद आपका। और जीजी, अगला कमेंट आए बा अनिल भैया का, लिखे हैं आप लोगों की आवाज को क्या हो गया, ऐसे लगता है जैसे बहुत बड़ा साउंड लगा लिए हो। अरे भैया, कहियो कहियो तिनची मिनची सर्दी जुकाम होइ जात है, त अवजिया चेंज होइ जाती होए। बस बाकी कौनो साउंड वाउंड नाय लगाई थी हमरे सब। वैसे भैया कमेंट बहुत बढ़िया लिखे, बहुत अच्छा लाग। और अगला कमेंट आ गवा जीजी मनोज कुमार दास जी के, लिखे हैं नाइस। तो मनोज कुमार दास भैया, बहुत बहुत धन्यवाद आपके, हमरे चैनल पे प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। जीजी अगला कमेंट आए बा निखिल सिंह भैया के, लिखे हैं वेरी नाइस वीडियो। तो निखिल सिंह भैया, बहुत बहुत धन्यवाद आपके, हमरे चैनल पे प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। और वीडियो नीक लाग होए तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीहे और साथे साथे बेल आइकन भी प्रेस कर दीहे, ताकि नई नई वीडियो, ऐसे मजेदार बढ़िया बढ़िया वीडियो आपके पास रोजे जाए और आप सब जने देखे और आनंद लिए। अगला कमेंट आए बा जीजी आदित्य त्रिपाठी ऑफिशियल भैया का, लिखे हैं नाइस वीडियो। वाह वाह वाह, आदित्य भैया, बहुत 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 धन्यवाद आपका। या देखा बड़की दीदी, ममता सिंह बहिनी का प्यारा सा कमेंट, लिखे हैं गुड वीडियो और साथे साथे बहुत चीज लिख दे हैं बड़की दीदी ममता सिंह बहिनी। खाए पिए वाला बहुत चीज भेज दे हैं। वैसे माने के परे हो ललका दखिनहा कि ममता बहिनी अपने सबका बहुत मोहात ही। लेकिन ई ना सोची ममता सिंह बहिनी कि तू ही अकेले मोहात हू। जतने तू हमरे सबका मोहात हू, वैसे चार गुना ज्यादा हमरे सब तुहे मोहाई थी। का जीजी, झूठ कहत है? नाही नाही, बिल्कुल एकदम बिल्कुल सही कहत बा दखिनाही। हम ममता बहिनी, दखिनाही से चार गुना ज्यादा हम मोहाई थी तुहका। ए जीजी, काहे हाँकती है इतना बड़ी बड़ी? हम तो तुमसे चार गुना ज्यादा मोहाई थी ममता सिंह बहिनी का। अरे मोरी मैया, तै तो हमहू से चार कदम आगे निखर गए रे ललकी। और का जीजी, का जाने रहू कि तू ही होशियारी है। भैया बहिनी, जैसे आप सब जने हमरे सबका मोहात ही, वैसन हमरे सब आप सबका बहुत मोहाई थी, बहुत याद आवत है आप सबका। यह मना कहत है कि आप सबसे मिल ली, लेकिन भैया बहिनी, बस वही निहादी बा कि जौन एक दिन शायरिया सुनाए रहे कि तुम्हें गैरों से कब फुर्सत, हम अपने ही गम से कब खाली। चलो बस हो चुका मिलना, न तुम खाली न हम खाली। हाँ भैया बहिनी, सही बात बा, बहुत बिजी लाइफ होइ गए बा ऐसे ही सबके। ना केहू के लगे केहू से बात करे के टाइम रहे, ना केहू के लगे केहू के बैठे के टाइम रहे, ना केहू के लगे केहू से बोले बतलाए के टाइम रहे। पहिले रहत रहा बहिनी, मौका मौका पे मनई फुफियौरे, ननियौरे, ससुऔरे, दीदियौरे, सकतहौ चला जात रहा। मुला अब तो बहिनी ई दहिजरा फवनवा जब से चली गवा, तब से तो राम धे केहू घरे आना जाना एकदम बंदे होइगा सबके। अरे जीजी, का करे मने, कुल बतिया फवनवे में होई जात है तो का आवे जाए। हाँ बहिनी, देखत तो हयू, वीडियो कॉल लगाए लइहे, बतलइहे दिन रात। मुला बहिनी, विज्ञान चाहे जतना आगे निखर गवा हुए, मनई में वतना प्रेम भाव अब नाय रहिगा। अरे जीजी, अबहीं का देखतिया है? अबहीं तो कलजुगवा शुरू भा बाय। धीरे धीरे कलजुगवा और आगे बढ़े तब देखियो। अरे मोरी बहिनी, यहू से ज्यादा बड़ा कलजुग आए। अच्छा हे बड़की जीजी, अब ज्यादा बात कहीं ना छांटा जानी, काहे से हमें जल्दी जाए के बा, नाय बूढ़ा हमार गरियावे लगी है। हाँ तो बहिनी, नौवा ले लिया हाली हाली, जेकर जेकर कमेंटवा आए हुए तो वही लागे जा। हाँ देखतिया बहिनी, ये तो ऐसा कहती है जैसे हम हियाँ वालन के सोवे आए है। अरे जीजी, अपने दोनों जनी सत्यारी है, खाली दखिनहा एकदम बिजी मनई है। अच्छा दखिनहा बहिनी, चला एकरा पट्टन सबका नाव ले लिया हाली हाली। रिसियाए ना पावे केहू कि जीजी हमार नाव ला लिहिन, हमार नाव ना लिहिन। कमेंट ना पढ़ पाबू, कौनो बात ही नहीं ना, अगले वीडियो में पढ़ लिया जाए, मुला नौवा जरूर ले लिया। तो भैया बहिनी, समय बहुत कम बा, यही लिए आप सबका नाव ले लिया था और अगले वीडियो में कमेंट पढ़ लिया बा। वैसे तो आप सबके कमेंट हमरे सब पढ़े हैं, बहुत प्यारा प्यारा कमेंट लिखे हैं सब। और जितना भैया बहिनी कमेंट आए बा, सबसे पहले देखा पूर्णिमा यादव बहिनी है। पूर्णिमा यादव बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा। राम सुगम भैया का बहुत प्यारा कमेंट आए रहा। और हमरे राम सुगम भैया बहुत प्यारा प्यारा कमेंट लिखबो करत है, पढ़ के मन एकदम खुश हो जात है। और एक कमेंट आए रहा चाहत निषाद बहिनी के। अरे वाह रे दखिनाही, बड़ा नीक नाव बा। और एक बहुत प्यारा कमेंट आए रहा मारवी बहिनी के। और शशिकला मौर्य ऑफिशियल के तरफ से बहुत प्यारा कमेंट आए रहा। और अमित कुमार भैया का बहुत प्यारा कमेंट आए रहा। सूरज शर्मा भैया का बहुत प्यारा कमेंट आए रहा। मुंबई महाराष्ट्र से सुमन निषाद बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा। और एक कमेंट आए रहा खजुराहो खुर्द संत कबीर नगर से सच्चिदानंद पांडे जी के। बहुत प्यारा कमेंट लिखे हैं, आप सब जने चैनल पर जाके देख लेइहे। किरण गुप्ता बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा। अर्पित यादव भैया का बहुत प्यारा कमेंट आए बा। राजू प्रजापति भैया का बहुत प्यारा कमेंट आए बा। राधे श्याम त्रिपाठी भैया के बहुते प्यारा कमेंट आए रहा। सुमन पांडे बहिनी के बहुते प्यारा कमेंट आए बा। विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी के बहुते प्यारा कमेंट आए बा जिला अयोध्या से। दीपक सिंह भैया के बहुते प्यारा कमेंट आए रहा। Art and craft with Priya बहिनी के बहुते प्यारा कमेंट आए रहा। पायल कुमारी, संजना कुमारी बहिनी के बहुते प्यारा कमेंट आए रहा। सुनीता देवी बहिनी के बहुते प्यारा कमेंट आए रहा। अनीता यादव बहिनी के बहुते प्यारा कमेंट आए रहा। रूबी गौड़ बहिनी के बहुते प्यारा कमेंट आए रहा। तो भैया बहिनी, वीडियो बहुत लंबा होइ जात बा, कुल मिलाए के 15 मिनट के वीडियो होइ गया बा। वीडियो यहीं बंद करत हई, जेकर नाव छूट गया होई अगले वीडियो में जरूर लिया। तो चलत हई भैया बहिनी, सब जने स्वस्थ रहा, मस्त रहा और देखत रहा आंचल cartoon comedy channel. Tata, bye bye.